अभी बतावा कौने काम का बा? आधा त लइके आवत हन कुल, आधा जवन आए हमार हुई पेड़ के तरे झुराइ जाता है। हमार मेहरारू? बेवफा तेरा करियवा चेहरा दिल लगाने के काबिल नहीं है, बेवफा तेरा करियवा चेहरा भूल जाने के काबिल नहीं है। ए, कहाँ चलू गोड़ दबाई के? तोसे मतलब, तोका हर चीज के लेखा जोखा देई का, कहाँ जाते, कहाँ आवत ही? अरे तो मेहरारू हो तो लेखा जोखा न देबू, फिर का दूसरे के देबू? हाँ, तब इतना लेखा जोखा ना देबई। अरे तो बिना मतलब मनमानी करबू ऐसे? हम कहूँ भी जाई, कहूँ भी आई, उससे तोसे मतलब? अरे तू खाली तोहे बनाई खियाई थी, वही खा पड़ा रहा घरे बस। हम कहा था तू कहाँ आवा कहाँ जा ना, ये सब मतलब एकदम खाला घर बनाए हो। जोन समझे का समझ ला, मैं कोनो फर्क ना पड़त। भाई देखा, तोका बतावे के पड़े कहाँ आवत हो, कहाँ जात हो, भियान मर मुरा जाए, तोरे नैहर वाले क्या जवाब दे? मर जाब तो मर जाब, तोहर कौन खटिया उखड़ जाए? अरे भियान पुलिस है यहाँ, पोस्टमार्टम निकले, दुनिया भरे के होए। अगर तू अपने जानबूझ के मरी रहबू, तब वो साला हमका इल्जाम लगा दे हैं। हाँ तो सही में ना, तू जेल जाबा और जेल के रोटी खाबा, सुधर जाबा। अरे वह चाहत हो जेल जाए हम, हमका ना बताए जा करा। तोका जहाँ आवे के बा, जहाँ जाए के बा, हमका बताए दे करा, ठीक बा? और जितना देर के लिए जाए के बा। हमार बतावे जाने के हमार माई बाप मालिक हैं, तू नाहीं होत्या। तो अपने माई बाप बता दे करा तब। हाँ। ठीक बा? बोलता है। जा, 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 कूदियो, जा। जात ही ना, और हमें सेंट ले आया एक डब्बी। अरे, सेंट का करबू? का किए जाते? अरे, सेंट हम जेकर देह गन्हा तो मारत है ना। जरूरी ना देह गन्हा है तबही मारा। यार, देह सही लागत, तू का करे मारबू? हम मारब, हमरे शौक लाग बा, बस ले आ सीधे कहीं। जेकर देह गन्हा तो मारत है, ठीक बा, तो हे देखा, कब होदन ना करा, समझा कि नहीं? हम लाओ अपने पास। बकवास ना करा, बता। जा, जा, जा। हाँ, जब तक ये। जा, जा, मनु, जा, जा। आज के बाद ना टिप्पणी ना करे बीच में। हाँ, ठीक महाराज, जा। हाँ। जा, जा। आया बा। जा ना बोलब, जा ना बोलब, भियान जौन कुछ होए ना, अपन जिम्मेदार हो, तोरे घरे वाले जाने नैहरे वाले, हम तो अपन निकल लेब, साफ करे, हमारा ना जाने, गारंटी मानना बे, कूदी रहत हमेशा। जब हम सुबेरे आई थी लेटरिन ना, तब देखी थी आमे पे हमार ध्यान चला जाते। इतना फरा बा निबहुरा, इतना फरा बा कि काउ कही हम। मन त करते ना कुल झार के अचार बनाई डाली, नान है नान। अचार ना एकर बड़ा नीक लागे, नीमन नीमन। गिर। आज ना खूब दाली में डाल के खाबई, और ओकरे बाद में ना तनी से कली बनाऊ। गिर गया है, बीनत है। बड़ा सैगर बा मोआ, मोटहर मोटहर फरा बाटे कुल। कवन है रे? हे, हे, कवन है रे? के आ? करे आन्हर भइया का? के आटू हो? कौने घरे कहे रे? अपने घरे कही। अरे, केकरे घरे कहे, कहू नाम ओम बा कि नाई? हम? हम फलाने घरे कही। चिन्हत नाई ही हम। का करबू चिन्ह के? अपन काम करा ना, हटा। कवन आपन काम करी रे? किस तहीं कुल हमारा मोह तू लइ जाता ही। कैसे तोहार आम? तोहार बाप आइके लगाए रहा है का? ई तोहार है का? बताओ कि झूठा हियाँ ना कहूँ। हे, हमार हाई। तोड़ा जिन न बहन डंडल है, सुटुक दे बताई देत ही। पहले तो बताओ तो केकरे घरे कहे? हम मनुआ के घरे कही। मनुआ के घरे कहे? हाँ। के तो कहीं भेजे से? मनुआ भेजे से। काउ कहे से? का करबू हमें पीटे से ना? हे, कहा तही हमार आम कहा जवन है। इतना दिन से का हम रोज आइए रखावत ही रच का, आज लेट होइ गवा, तू हमार कुल आम झार लेता हाँ, हो। तो झार लेत का होइ गवा, झार लेता हूँ। आटे ही आम में खाइन पिए बरे बना बना कि देखे बरे बना बाटे। अरे देखे बरे बना भवानी, अबे नीन नीन टिकोरा बाटे, का नास कइ जावत हो कुल। अरे, अरे राम रे, ई तो बरधा भाई बाटे, ये तो हमरे कम देखाता है। तोड़े दे हम कहत ही हमें। नाहीं, हम एक्कउ आम ना तोड़े देब, ओतना हमार तोड़ कइसे नुकसान कइ दू, अरे राम हो। अरे ओतना कुछ ना बा, और तोड़े दे दू चार 10 ठी। एक्कउ आम ना तोड़े देब कहत ही। तोड़े दे कहत ही। जेकरे घरे कहू, चली जमा नहीं खिने। नहीं ना, जब का करबू, बोला का करबू? हम त आज आम तोड़ के रहब, चाहे जौन होइ जाए। देखे के हमें मना करत है, जे मना करे हमें ना, ओकर मुँह धइ धइ थुथुरी दिए हम। ओतना आम तोड़े हुए कम बाटे, तोहरे समात नाई ने। अबे हम एकर अचार बनावे बेरे तोड़ब। अबे अचार बनवे ला ना, देखत हूँ निन्नी टिकोरा बाटे। हाँ, निन्नी निन्नी बड़ा नीक लागत है खाए में। नीक लागत बे, कच्छाए। कच्छाए दे ना, तू हटा, हमें आम तोड़े दे। नाई बा डंडा, छोड़ा। छोड़ दे, कहत ही। अरे, कहत ही, हम आम एक्को न तोड़े देब, चला हम यहीं से। तोड़ के रहब आम। नाई, चला, चला भागा। अरे राम हो। छोड़ दे बूढ़ा, कहते ना, मैं चाप देब तो निपुर जाबू। हम एका कहिए से रखावत ही, मानी जे दुल्हन। काहे मान जाई? अब उतना तोड़ ले, उतना लइ जा, अब जिन तोड़ा, अब जिन तोड़ा। ना मानबू तू? नाई, अब जिन तोड़ा। हाँ, ठीक बा, जात ही। हाँ, जा। जात ही ना? नाई, जा अब। No, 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 no. अरे कुल झर जाए, कुल झर जाए। तोरे तरह ही ममो जाए का कुली? तोर बरखी में तोड़े ना देत यहाँ। बहुत हरहट मेहरारू अहू तू। तोसे कमे हरहट है, जानू कि नहीं? अब बुढ़ाई दाई जीव लइ लेबू का हमार? बुढ़ाई दाई जीव लइ लेबू। कौने एंगल से बुढ़ान लागत क्या? हम देखात यहाँ। अरे, हमरे कम देखाता है, फरियात नाहीं ठीक से। फोड़ देई का? देखाई लागई अँखिया ना तोहार ढप गयो, लिया फरुआ फोड़ देई। अच्छा, आम ले, जौन तोरे हउ लेके जा। ना जाब हम। अब आज के बाद हमरे पेड़ के तरे देखाऊ जिन। अबई ना, अबई ते मैं हम पूरा का पीट के ना रहब, चाहे देख लू तू। अब हम ओरहन लइके आई थी मनुआ घरे। ओरहन तो लइके आऊ जिन हमरे घरे, बताई। नहीं, हम अबहा लइके आई थी, हम चल थई ने, हम चल थई, लेकिन ओकर घर हम ना देखे। सीधा सीधा कहत ही ना, सहुलियत से मान जा बूढ़ा। अरे, तो बताई देता ही। का करबू? ना ती चाप देब, निपुर जाबू। चोरी करत है, ऊपर से सीना जोरी करत है। कैसे मान लेगी तोहरा हम या? कैसे मान लेबू? कैसे मान लेई? तू देखावे में तार नाम लिखावा कहूँ, लिखावा कहूँ ई मेघवा के घरे के आम? अरे एकदम पगले उगले इतना यहू का, कतौ पेड़ बगीचे में आम लिखे रहत है। देश के माई भाई यहाँ है। आऊ तोका ना बताऊ अब हम। हाँ, जा भाई, मोरहन लइके आवत ही। जा ला, दे ओरहन जा। हाँ। चलिन जाऊ ऐसे। जा ना यही। देखात ना बे, तुम्हारे जीव आगे कह दे, कुल देखा एकदम मारे से देखा, इतना नीन नीन कुल हमार आम जौन है झोर के धई दे सारे राम हो। भैंसियो गदहियो नाइते हो। इनके हैजा हो जाए। तोरे हैजा हो जाए, तोरे हैजा हो जाए, निपुर जा, सड़ जा। कुल हमार आम जौन है झोर लग जाता इन्हें। ले चलिन जाऊ अब। मार दे कुल दतवा ना। टूट के ना कुल बतासा होइ जाए। तोरा में तो तेजा यहू हाथ चोरी करे, ऊपर से जवन है झगड़ा करत ही है। कहे सुने में ना यही हो। इतना निन्नी नाम मारी झोर के धाई दीहिन कुल। जात ही ने, जात ही बताई थे हम। हे बचैया, हे बचैया। का हुआ है माई? कहा थई ना हमका मोनू घरे जाए के रहा बचैया, कौनी के जाई? तोहरा तो घर ही गाँव में है। अरे बचैया, है तउ हमारा घर ही गाँव में, लेकिन लौटानी शरीर होइ गया, बाकी हमरे थोड़ा कम देखात है। हाँ, ऐसे चली जाओ, हाँ, जौन पहले घर ना देखत हूँ। हाँ, हाँ। वहीं चली जाओ, वहीं पूछ लियो किसी ने, हाँ। बताई दी वहीं जाओ के घर। अच्छा, ठीक है। हाँ, जा, ऐसे चली जा सीधे। ठीक बाटे, ठीक बा। ई हरामजादी पता न कहाँ चली गई, 1 घंटा होइ गया, हम कब से लखत बाटी, एकर आशा जोहत ही कि अब आवई, अब आवई, और पता न कहाँ चली गई, पता न कौने दुनिया में चली गई। हाँ, का हो? ए नदी गाड़ू, हाँ। जौन तू हमें डांटत है, देखा हम कितना काम के चीज कई काई है, इतना टिकोरा तोड़े बाटी और रात दाल बनाउब ना गाढ़े, और तोहका देबे खाए वाले, देखा कितना नीक दाल बनत, टेस्टी एकदम। और हाँ, जेकर आम तोड़े है ना, वो अबहीं आए ओरहन लइके ना, त नदी गाड़ू कह दिया, वो हमरे घरे के नाई रही, हमार मेहरारू ना होई। अगर तू बताया कि हमरे घरे के हमार मेहरारू, तोहार नोटा चाप देब, निपुर जाबा। हमरे घरे के ना हो तू? हाँ, मतलब है, लेकिन ओकरे सामने बतावे का तोरे घरे के नाई। कह दू हम का जानी के रही के ना, हमार मेहरारू ना जात केहू खिया, केहू आम साम तोड़े बरे। चला ठीक, हम उसे बता दे, ओका बहका देब ना। हाँ, बहकाई दे। हमार मेहरारू जौन बा, 24 घंटा सोवत कतौ ना जातू। हाँ। ने? हाँ। और कुछ? नहीं, कुछ ना। और लेकिन जान ले, हाँ, सही ना बतावे, अगर सच बताई देबा ना, तो जानता ना का करा? पति देव। ठीक है, रानी, रानी। हाँ। रानी, ठीक है। ठीक, ठीक। तू जा ना, टेंशन फ्री रह। हाँ, ठीक है। जा सोवा, हम बताउब ना केहू के। जवन मेहरारू मिल गई बा, चोर बा, बदमाश बा, एकदम लुटेरी बा, हर कला एकरे अंदर बा, सारी कला एकरे आवत है, कुल ही आवत है। No, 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 no. बिट्टी रे, हियाँ तो। हाँ। तैने देख, यहीं बैठ कुर्सी पे। हाँ। और यहीं घरे रही। हाँ। हम जाते पानी खोलाई खेत भरे, ठीक बा? हाँ। अगर घरे केहू आवई, हाँ। कुछ पूछे ना, ओका कुल उल्टे बताई। ठीक बा? किस उल्टा मतलब? कह दे कुछ ना जानती हम। जानती नहीं मतलब, हाँ। जैसे केहू आवे, कुछ पूछे ना, हाँ। तो ओको बताइए ना। अच्छा, ठीक। ठीक बा ना? ठीक बा। जाई? हाँ, चाउमीन लेते आए। हाँ, हम जाते खेत भरे, खेतवा में कहाँ चाउमीन मिले? पैसे दे दे। अरे, बाद में शाम दे पैसे। चल, ठीक, बैठ। हम तोहार। हाँ, ये रहो। हे बिट्टी, हे। का हवाई? मोनू घर ही है? हाँ, इहे हवाई। तू उनकर बहिन हउ का? ना है, उनकर भूत है। काहे खिसियात है बिट्टी, कुछ हम पूछत ही त? हाँ, उनकर ही बहिन है। अच्छा, तोर भौजी कहाँ गईन? हमार भौजी सोवत है ना, और कहाँ गईन? सोवत हईन? तब का करत हईन ही? अच्छा, तोहर भैया कहाँ गईन, एका बतावा? भैया हमारे खेत भर गएन। हे भगवान हो, उनका तनी देखतू, कुल हमार आम जौन है झोर लइ आवत हईन है। ओरे मोरी बप्पा, हमरे भौजी के ऊपर कैसे तो इल्जाम लगाए दो, 24 घंटा सोवत रहथिन, कैसे चल गए टिकोरा तोरे? हे देखा, या कुल मार गिराए हैं इतना छोट छोट या। नकली बिन बिन लाए हो, कहत हो टिकोरा गिराए हैं। तू हुआ नहीं कि नहीं बाटू है। ए देखा, जबान जिन ज्यादा चलाओ, ठीक है? हथो से मारल ना है, हथो तोड़ देब, गोड़म धर देब। हम पूछत पूछत आवत ही है, ओ नहीं चोराए के हमार आम कुल झोर के लेके आइन है। हम कहत है कि तू परेशान करत हो, हमको सोवत ही नहीं। जात है तोरे भैया के लगे खेते में। हाँ रे, जा देख ले भाई। वैसे दोनों जनी बाटू जौन झौंझियात है तो। हमार भौजी इतना चट्टी रहे, हमका पता ना रहा है। ससुरी के मशीन खोलाए 1 घंटा होइ गया, पानी जौन अभी तक खेते में अपरा नाहीं। बाबू के हम 20 दाईं कहित, बाबू नई पाइप लइ ले, नई पाइप लइ ले, पाइपे से पानी तुरंत खेते में आ जाते। लेकिन हमरे बाबू निपोरी हैं ना, कहिन बेटवा जौन है ना, वही बरहा कहीं भरा, बरहा कहीं भरा। के है बचवा, मोनुआ है? हाँ, हाँ माई, बतावा का बात है? के बहुत चिल्लात है भैया? अरे यही पानी खोलाई खेतवा में जानत हऊ, अब बरहा से भरते ही पानी अभी तक खेते में नाहीं पहुँचा बा। भैया, हम तोहरे लगे आए हैं। बतावा का काम है? जौन तोहर मेहरारू है ने? हाँ, हाँ। भैया, कुल गई रही, कुल अरे माई, तुहूँ बतावा, तू हरामजादी जानत हऊ ना, दिना रतिया सोवत 24 घंटा, उ घर में से बाहर निकलबे नाहीं करत। नाही भैया, उ गई रही बताए से। अच्छा, ई बतावा, तोरे आँखी से कम देखात का? कम देखात, लेकिन इतना ना देखात है कि हम ना चीन्ह पाउबे, सुन ना पाउब, सुन त लेइत है। तू बताई ना, गलत पहचान ले हो। जौन हमार मेहरारू ना, उ घर से बाहर निकलबे नाहीं करत, उ दूसर के रहा होए। ऐसन त नाहीं होइ सकता। हाँ, ऐसे नहीं है। लेकिन उ कहे से हम सुने हैं। अरे माई, का उल्टा सीधे बोलवाओ तो मूड हमारा ऐसे खराब बा। एक साला 1 घंटा से पानी खोलाए है, अबे तक खेते में पहुँचबे नहीं की पानी, तो और आके भुकवावत हऊ। जाए तो भैया, जब ना रही तब का कह सकित, लेकिन अगर होइहीं ना तो उनका हरक दिहे। हरकब ना, चलते चला घरे, हमरे देखते चला। हाँ, चला। आवा, आवा घरे दे, आवा पूछी थे। चला। आवा। जवन हमरे भौजी हन, पूरा गाँव सब उनका चट्टिन कहत हन, लेकिन ओनहु बहका देथिन और अच्छा अच्छा चीज नाहीं तोड़ के लौतिन, बस उहे सड़लहा तोड़ के लाइ धइ दे, कच्चे पपिस्टा तोड़ के लाइ धइ दे, नहीं के खाए, केहू क आम, केहू क इमली, केहू कुछ चोरी कइ ले आई हैं। आवा, माई आवा। आवा माई, बैठे, बैठिए। अरे बेटवा। बैठे, बैठे, बैठे। का रे बेटी, तोर भौजी कहाँ हन? सोवत हन। रानी, ए रानी, आवा तो। आए हे भैया हे। हाँ। कहीं हमरे कपरो बैठी जाए चढ़ के। अरे बैठे रे, पुरनिया मनइन का गुस्सात हू। तो का हमरे गोड़ो बैठी है? बहुत आवा। दुष्ट लड़की बाई। आवा, आवा, आवा। अब देखा माई का कहत हैं, बतावा इनका। हाँ, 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 बेटवा, तऊ बेटवा, इहे रही, इहे साड़ी पहने रही है, इहे है। अरे, के हऊ? हम नाहीं तुम्हें पहचाना रही। देखत हऊ, माई मेरे कितना धीरे बोलत बा। नाही बेटवा, इहे रही, इहे काठी माठी है, इहे सड़ियो रहा, कुल आम देखा झोर के ये लइके आई हमार। चाची, कैसन बात करती है? हम सोए खुदे फुर्सत नाहीं पाई, हम कहाँ केकर आम उम चोरा? मेहरारू हमार जौन बा ना, गाँव में ना सबसे संस्कारी सुशील बा, इतना सीधी, इतना सीधी ना जैसे गाय बा। गाय वहीं का अगर एक आध दुई हाथ मरबू ना, तो ओका तबन कुछ बोले। अब तू हमका विश्वास नाहीं होत बाटे। तू उल्टा इल्जाम लगावत हऊ, सही बतावत हई हम। सही सही बतावा दुलहिन। अरे, कम से कम तोहरे बोले में तो लाज लागे के चाही कि माई, तोका सही बताई हम ना, तोहरे आँखी से कम देखा, तू पहचान नाहीं पाओ, तू गलत जगह आई गई हो। हाँ बेटवा, रच के देखात कम होइ सकत, गलती होइ गई। तबे तो कहत है, लेकिन तू आए के उल्टा सीधे बोलत हऊ, हम जानते मैं मेहरारू खूब गरियाए होबू। नाही बेटवा, गरियाए त नाही, हमारी डायरेक्ट हम ओरहन लइके आए, हमके चलते घरे जौन है पूछ ले, फरियाई जे का ना से क्यों गरियाए। हमारे लिए डायरेक्ट आए रहो, मेरे घर पहले आए रहो। अरे आए बिट्टी से पूछे, बिट्टी ने कहिन कि हमार भौजी सोवत आइन, भैया खेते में हैं, तब खेते में गए तोहरे लगे। रानी बतावा इनका देखतो आज के। हाँ, काउ देखी? अरे इनका समझाए दे, उल्टा सीधा लग जाएंगे ओरहन, फिर जानते ना आए। उल्टा सीधा ओरहन जिन लइकाऊ ना, जंतु ना। झोटवा के बरवा कुल न बीन के उचार के डाल के जर जाए। हाँ। ठीक बा, समझ गयो? हाँ, ठीक बा बेटवा। हाँ, तो अब जा, आज के बाद ना हमरे हियाँ आओ जिन, काहे से हमार मेहरारू जौन बा ना, ई ना घरे से बाहर कदम ना रखत। ठीक है बेटवा, ना। हाँ। अब अपन जौन आम बने, आम जा रखावा, हुआँ कैमरा लगवाई दे, कैमरा में खुदे दिखा जाए के तोरे से। अरे रोज रखावत रहे बेटवा, आज रच के 10 मिनट लेट होई के, पता नहीं कब में उ पहुँच गए, कुल पीट पाट के धई दी। तोरे आँखी से दिखात कम, तू पहचान पाबू ना के रहा का, वैसे उल्टा सीधा लेके अबू रहन। इसमें जब कैमरा में चारों ओर चाट लगवा देबू ना, तो जे मन तोरे, जे आए आसपास जाए, उ सब पहचान में आ जाए। नहीं, आज चश्मा नाहीं लगा रहे बेटवा, अब जाब ना, चश्मा लगाई के जाब भाई। चाची, एक दिन ना हमरे मनसेधुओ तोहार आम चार पाँच ठे हुए रहे। एक काम कर, हम कहाँ जाब माई, पहले बात सुने है। हाँ। एक काम करा, जा लेके आओ पानी और मिठाई, माई पानी सानी पियावा। और इन रोज तोड़ा थी ना, मना करे थी जिन तोड़ा। पहले जा पानी सानी ले आओ, पियावा। अरे नहीं बेटवा, नीक बाटे बेटवा, ऐसा नाहीं बाटे। हाँ, माई पानी सानी पिया तब जाए आराम से। पानी खतम बा घरे में। नलका सुखाई गो भैया। दुपहरिया में थक गए हो ना माई? पानी मंगा दे। बेटवा थक त गई है, लेकिन जाए दे बेटवा, हम जाब घरे पी लेबे। तू ही तरस के ठीक से बाटा जमाना है। और सरकता ना। अरे का तूरी देबू का ओकर गोड़वा ओड़वा? उ का है ना, हम बिना इनकरे हमार मन नाहीं लागत, जहाँ सटल रहती ना, वही मुँह जाके सट जाई। अच्छा, अच्छा, अच्छा। एक काम करा, जा, जा, अम्मा जा, अम्मा जा। बैठी का? अरे, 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 गोड़वा टूट जाए बेटवा, एका हरक लेता। जा, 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 जा तू, ई बड़ा संस्कारी बे। हाँ, हमार भौजी एक नंबर संस्कारी हैं। जा, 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 जा। ओ हे भौजी, हे। काहे? किस कच्चे पपिस्टो तोड़ लाओ? अरे, जोन मिला जाए, ओके कुल रखे जाए। हाँ, पहले बात सुन, बात सुन। चोरी। ई कुल बात छोड़ा, पहले ई बताओ कि हमार चोरी तुम्हें कैसन लाग? तोर चोरी ठीक, लेकिन तोरे चोरी के एक सहूर नाई बे। कैसन? जाबू केहू कच्चा पपीता तोड़ लेबू, केहू जो ना दड़ोई आम तोड़ लेबू, केहू क अमरूद तो छोट छोट तोड़ लेबू। अरे भैया, छोड़ता, खाए से मतलब बाटे। हे ना दिगाड़ू, पपीतवा में बरे तोड़े है कि आज रात एकर पनीर बनाई, पनीर के एकदम पगलेट है। पपीता ना पक्का तोड़ा करा, जो आम है ना बड़ा बड़ा तोड़ा करा, जब जाली पड़ जाए तब तोड़ा करा। अच्छा, पक्का ना पाई त कहाँ से पाई? अरे तो अब है ना, कौन जरूरी है छोट छोट तोड़ ले? हमें जौन मिलत हम कुल लड़किया बच्चा कुल छांट ले। अरे देखा हे भैया, तू तो तोड़ता ना है, भौजी के ऊपर जिन इल्जाम लगावा। ए, ठीक बा, काम करे जाना, फिर देखा जानता हूँ। और हमार नाना। हाँ। पहले बात सुना, दोनों यहीं जानता हूँ, जा फिर देखा अगर केहू कुछ होई, जा तोड़ के लावा। हम ना जा भाई, अब तू जा तोड़ के लियावा। अरे हम बड़वा रहे, हमार बेइज्जती हो जाए। तू ना, तू जा आज ना, ओकरे ये पछुआ ना, पटर तोड़े आओ, पटर। तोरे से ना एक्सपीरियंस बा चोरी करे के, हमरा एक्सपीरियंस ना है। अरे हे भैया हे, हाँ। जा पछुआ हाँक ना, जौन अमवा बोवा बाटे, बड़का तोरे आवा। अरे तो ना चली जा राती में, ठीक बा? हाँ। जा, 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 जा। हाँ। ठीक बा, एक काम करी, हम जाते खेते में लाइट आई हो, ठीक बा? अरे भैया। पहले बात सुन, खेते में लाइट करी तो चलाए रहे हम, लाइट आई हो, हम फिर जाते खेते में, ठीक बा? तो ना अपन ध्यान दे, काम पे अपने लग जाए, जा। भौजी हो, तू जिंदगी में पहली बार इतना अच्छा काम कीन हो। जानती है, हाँ। वो हमें काहे नहीं पहचान पाइन? हाँ। हम एक तो घूंघट ले रहे, हाँ। ऊपर से इतना धीरे धीरे बोलत रहे, वो खुदे बुढ़िया कंफ्यूज होइ गई। हाँ। नहीं तो अगर आज पकड़ी गई होइत ना, तो ओकरे सामने पूरा हमारी इज्जत पानी पानी होइ जात ही। और थोड़ा बहुत मारो खाइ लेते ना। हाँ, वो तो मार खाबे करी। हाँ, हाँ। चला ना, आज दूसरे के घर के लूटा जाई। अरे हे भौजी, बताई ना, पछुआ घरे ना खूब बड़ा बड़ा आम फरा बा। कसम से। तो हम जाते तोड़े हैं। जा तोड़ के लाओ, हम खड़ी रहब ना। हाँ, ठीक है। हम बचा लेब तो। ठीक बा, जा। ठीक बा। भौजी के से चोरी करा रहा, जब एक दिन पकड़ा जाए, अपन फुर रह जाए।